जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, बात आगे। अरे बाप, ई तो परियवा, ई कहाँ जात बा? रुका, देखी तो। ये परी, कहाँ गई रहू? गए रहे भोले बाबा के दर्शन करे। ओहो, बहुत दर्शन उर्शन देखी तो। ए हटा, छुगाना, नहाए ना धोए छुअत हा। नहाए धोए? अबे परसों ये नहान रहे, बताओ तो। परसोइया नहाए रहे ना, आज ना नहाए बाट्या। हमार कहे के मतलब है मन संगत कठौती में गंगा, ठीक है? और वैसे ही बतावा, भोले बाबा से हमका मांगे गई रहू ना, हमें पता बा। बाटे देखाते खौरहा यस, इनका हम मांगे जाब, करिए उठू। तुमका हम निक ना लागे बच्चों? एकदम ना निक लगता। अच्छा हटा, देर होता हमका। तो धक्का दे चली। रुका, अबे बताए तुमका। भैया कहाँ गए हो? लागता कि चाप के मुआही देबा का। अरे बाप रे बाप। ए भैया, भैया हो। ए भैया, अरे एक लोटा पानी लावा यार, थक गई। पानी? हाँ, पानी लावा। अरे पानी? अरे राजू, किस मारा था यार? साले कुछ करे धरे के बा कि नाहीं? करे धरे तो बहुत करी थी। घूमत हा, पानी लाग दी। कहाँ गए रहे इतनी देर, कहाँ रहे? अरे यार, गए रहे यार, काम रहा कुछ, बतावा था, इतना फालतू थोड़ा भाई हम घूमत। कहाँ, कहाँ, कहाँ? अरे वहीं गए रहे, एक दिन से मिले, थोड़ा काम रहा। सर नहीं के हाथी, ये शरीर लइके गदहा, ये गर्दन, तू कुछ करे धरे के बा कि नाहीं तू है? करे धरे के तो बहुत कुछ बा, अब का बताई तोहका हम? अब तू अपने हाथे पैरे पे खड़ा हो जा। बतावा ते सर, इस तोरे हम गोड़े पैरे पे हम खड़ा है। चवा ऐसे ना कि संभल जाना, शादी बियाह ठेंगे होए का जान ले। शादी बियाह के तू टेंशन जिन ला। का कहे, का? अब कुछ नहीं, मतलब शादी, अरे ठीक बा, जौन तू कहा था सही कहा था। अब से दिक्कत जिन ला, हम काम धंधा कुल करवावा करब, ठीक है? ससुर, 20 भुरिया धान भबा, ई धरे के बा कि नाहीं? माने जौन तोका ई बॉडी देखात जौन बनाए है खाए पी के, ती धान ढोए खातिर बनाए है? तो के खातिर बनाए यहाँ? हम धरबो का 20 भुरिया? बताओ, धरे कहाँ पे का बताओ, जगह बताओ बस। हाँ, अब तू आया रास्ता पे, आवा। आवा, आवा, हम बताओ दी कहाँ धरा। बस तू जगह बता, कुल धर देब हम। देख ले। हाँ। एक, दो, तीन, चार, ई चार बोरिया भूसा में। हाँ। एक अगली साल धरावे के। और जौन उन्हन बचा है, उन्हन? और ई, हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, बासमतीवा आए। एक धराई ले, खाई के। अच्छा, मतलब धरावे के बा? हाँ। तो और ये कैसे? लेकर पहले भूसा वाला धइले। हाँ, चलो उठावा। वजन तो नहीं है? वजन का उठावत ही, देखा वजन बा कि नहीं? नहीं राजू। अरे भैया रे। अरे सारे। का भला लग गा? ला, का होगा राजू, नहीं चाँप देता, मूड़ी उड़ टूट गया हमारे बस का ना, भाई मार दे। सारा मुंह के। अरे माई। दिन भर घूम घूम जिंदा खून निकारत हा, बतावत हा कि बोरियो वजन बा। जिंदा खून? और का? अरे यार, एक तो लाग के मूड़ी तोड़ के हमार ऊपर से मारत आ तू। केतना? कै किलो बा? 20 किलो पड़ी खोपड़ी पे याद आए? ये इतनी बड़ी बोरी हमसे न जाए, जाना कि नहीं? का कहा? इतनी बड़ी बोरी तुमसे न जाए? इतना वजन बाटी बतावा ता, कैसे जाए, हमको कैसे लग जाए वो का? सारा वो हियाँ हम कहे कि मरी और तू जौन है, सारे नहीं के दिन भर हगा और खा। का कहा था? थोड़ा जाए कहाँ है का बतावा? भुसैलवा में और कहाँ? पकड़ लिहिस दम्मा? दम्मा ना पकड़े, उठावा, चाप मार ना बताओ, कहा था। पकड़ा। आई, आई। कहाँ रे आ भाई? ए भैया। बिहान का दही। भैया हो। हाँ। अरे भैया, गणी फाट जाए। चल हम पकड़े। हाँ, कहीं पाए। आई, आई, आई। अरे जवन बोरिया उठाए दिया राजू, एकदम मारे, एकदम करिया टूट गया। भैया, ए भैया। हाँ। कहा था ये अब एक बोरी धई दी ने, कुल साथे धराए, ठीक बा? का कहे? कुछ कहे ना। ठेहुने हम तो धरब ना, हम जाते घूमे। लावा ही लागे धैली, सब मिला बा। ई सरवा कहाँ चला गा? फिर सार बुझाइस, फिर बहलई करे। आवा, आज तोहार हम जिंदा खून एकदम जामे कइ दी। ये बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहैं जवानी। बाबू प्रणाम। प्रणाम, प्रणाम। आइ गई पूजा कइके का? हाँ बाबू, आइ गन पूजा कइके। तो एक काम करा। हाँ? ये अपन थरिया धइ के ना, हाँ? जितना धान धरा बा सब पीट ले। ठीक बा। हाँ, चला, चला। फिर ना अइहैं जवानी, पहुँच के बेच। अरे दादा, काउ बताई, ठंडी में बूढ़ा छोड़ के चली गई, अकेले कैसे ठंडी कटे। हे प्रभु, कौनो जुगाड़ कइ देते। आहि रे दादा। इतना धान बा, कैसे हम अकेले पीटब? बाबू हमरे लागत है हमका खटक मार डरिहें का? वैसे वही दिन उतना अकेले धान बन्हवाए, आज फिर बताए देहें अकेले पीटे का। लागत है अरविंद के लगे फोन लगावे के पड़े। फोन लगाउब तो आए जरूर पिटवावे। चलती अरविंद के लगे फोन लगाउब, आए के हमार धान पिटवाए लेइहैं। हेलो, का हो, कहाँ हा? अच्छा, जौन हम सबेरे तुहे बोल देहे रहे ना, ओकरे खातिर सॉरी। कौनो बात दिल पे जिन लिहा। अच्छा, ई बतावा, कहाँ हा? आय? अच्छा सुना, आज बाबू वहाँ ना घरे, हम अकेले अही, जल्दी आवा। हाँ, अच्छा ठीक है, जल्दी आवा। अच्छा आवा बच्चा, तुसे आज धनवे पिटाउब, बाकी त बाबू हइये यहाँ घरा। आज मजा आ जाए राजा, लागत आज काम होइ जाए। आवत ही ए हमार परी। कौन देवता के गाढ़ल संवारल हऊ, हमरा खातिर जमी पे उतारल हऊ। अरे वही मजा आ जाएगा राजा अकेल होए तो। तुहरे अखिया बा कइले दीवाना, ये जाना बड़ू अनमोल। का ए परी, कहाँ बाटू हो? अच्छा, यहाँ बाटिन। अरे हमार रानी आवत है हो। अरे, हो, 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 छोड़, छोड़, छोड़। कि तोहरे अखिया बा कइले दीवाना, ये जाना बड़ू अनमोल। ओ हो हो। अरे माई हो, अरे माई हो, बोलौते मार चाप दिहू धइके। गाल लाल होई हमार, देखा। ओ, लाग गा? सॉरी, गलती होइ गया। अब पड़उवन में ना चिल्ला, कहीं बगल के बाबू बैठा है। तू तो कहे हो बाबू ना आई हैं, और उन्हें मारा हम आवत ना रहे तुमसे मिले। अब भाई वही दिन हम खेते में चापा गए, तोहर धान बनावत के, अब भाई फिर कहा तो बाबू बाटे ना भाई। अरे ऐसन बात ना ना, बाबू गवे यहाँ बहरे, इहीं कहूँ आरी बगल वहीं इतना तेज तेज चिल्लाता सुन लेइहैं तो आ जाबे करिहैं। कहत ही, ज्यादा ना 50 बोझ धान बाटे हमार, अकेले हम पीटत ही खट के मर जात ही, हमरे बाबू पिटवावत आए हाथ पिटवाए ले धान, तोहरो काम हो जाए, हमरो काम हो जाए। 25 बोझ तू पीट ले, 25 हम पीट लेबै। 25-25 तो कमाई लागो भाई। पीटे के परबे करे लागत हमें। अच्छा, चला, चला पिटवा लेते हैं, अब का बताई तोहका हम। अच्छा, हे बा। हाँ, निकाला। जय बजरंग बली। एके दम निकर के तार गए। अरे, मतलब, वो करिहइया चढ़ी रह गई, इसी का बताई अब। अब पीटे, पीटे। जय माँ काली, जय बजरंग बली, जय दादा की। अरे सरवा, ई तो सरवा सबेरे साँझ होइए। तो सोइए पता न चली। चली देखी कुछ पिटान उटान कि नाहीं। हाँ? देखा, धान तोहार हम पिटवा देते हैं, लेकिन जवन कहे रहू होइ चाहे, पक्का के जान लो। हाँ, ठीक बा ना, पहले धान पीटा। धान पीटे, सरवा कितना पिटवाए मारने, इतना तो हम घरे ना करी। अरे, सरवा आज फुराई के का? वह दिन बड़ सरवा लतियाए के गई पहुँचा है। अच्छा, इनके समझ में ना आए। Oh no! अरे पकड़, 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 अरे, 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 फंदा मार गया। अरे सारे, कैसे आए के हमरा घरे पहुँच के? सुना पहले, तोहसे हम डरात ही, आय? वही दिन तो तीन जने रहा, चाप देहा। तो हमरा घर हमका धमकी देता है? धमकी वाली बात ना दादा, ना तू जाने रहा। का जाने रहा? अगर आज हाथ लगाया, तो समझ जा फिर। तुहका सरऊ का लागत बा, हम बुढ़ाए गया ही, तो हम तुहसे लड़ाई झगड़ा न कर पाउब, हैं? आई रे बाप। रुका बुढ़ऊ साहब, तोका हम बतावत नहीं। तोहे दादा आज हम चाप दिए। और तू हमारे साथ ही इतना बड़ा गद्दारी की, हम ना तोसे कितना प्यार करते हैं, अगर आज बात जान गए ही, कौनो लड़की बुलावे साथे ना जाए के चाहिए। अब दादा तू अरे मार हमरे बाप। छोड़, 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 छोड़। सती जिन मारा। अरे भाई रे। आज तो बच गया बुढ़ऊ, लेकिन जान ले, एका जान ले। आज बाद हमारे सामने दिखाई गया तोका हम मार ले। अरे। कहूँ लाग ना बाबू? अरे मारे सारे एकदम करेजवा छलनी हो गई रे। उठा, उठा।